कैसे भरा परतिया? ये का करता है? ये का बा? बैठा ही और का करबे? सुनात ना बहिरा का? बताए तो बैठा ही, बैठा ही। बैठा है? हाँ। कुछ काम ना आया है? नाही, काम इहे है कि हियाँ जितना खेते में हगा उगा है, बस ओकर बैठ के सुगंध लेके है। पगल घंटिन यहाँ का? का करिए, वहीं बैठा है, तुहे महकते है। एकदम निशान पगला है। के कहे से? बहुत कहत है। बतावा। बतावा, कौनो काम वाम हो तो। चलते आज हुआँ। कहाँ? बगिया में हुई, बरधा वाले में। का करे? हाँ? का करे बगिया में जाबो? का करे? हाँ। एक पेड़ जामुन ये बहुत फरी है। ओका त महू देख के फरी है। हाँ? चलते हिलाए लाए, का दिन खावा जात, नहीं तो कौनो तोरी लगी है, ओकर जनते हैं। चला। हाँ? चला। चढ़ जात पेड़ पे? पेड़ पे तो चढ़ नहीं पाइत, लेकिन कसौटा उसौटा तोड़ देब, नहीं तो पेड़वा हिला देब, गिर पड़ी। पेड़वा हिला जाबे, गिर जाए? और का? और हिलाए? और का? देखत टिटिहरी ऐसी क्या पेड़ अरे, हिला हम देबे। देखत टिटिहरी सही है, तो एकदम हट्टा कट्टा है। देखत है हट्टा कट्टा है कि पूरा पेड़ का भुइयां से हम ऐसे पकड़ के उठाए तो उचर गए। लेकिन बरदहा कितनी दूर पर है, कितना कोस? हियां से कम से कम 3 कोस होए। 3 कोस? और का, का तू जानती है, तुरंते पहुंच जाबो का, इसी गोड़वा रखते मान। तो तनी दूर पर है, हाँ? आई। तो फिर साइकिल वाइकिल लेके चलते तो हम बैठा लेते। साइकिल हमरे त नहीं, तोहरे हो, जा ले आवा। हमरे साइकिल ये तो है। हाँ। लेकिन जाई देखी घर पे लाई ना गो बाजार जाता। हाँ, तो फिर ले आवा, यहीं बैठा रही कहा था तो। बैठा के चला लेबे? हाँ, बैठा के तो चला ली थी। लेकिन गिराया जिन। नाही गिरउबो करबे तो गोड़े हाथ टूटे और कुछ ना होए। ना है, फिर तू रहा के बैठावा के। अरे, तो इस तरह थोड़ी ना टूटिए कि भूसा होइए। हाँ। मतलब इस तरह टूटे कि दोबारा जुड़े ना, ये है। कहत है कि तू इस तरह टूटे ना होता, जुड़बा ना कर, कैसे चलब के? अरे, तो चलबू गोड़न से और कैसे चलबू? अच्छा, अच्छा, ठीक है, जाई लेके आई। हाँ, ले आवा जल्दी से। चला आवा, चली फिर, केहू रखावत ना हमें? नाही, हमरे ख्याल से काठ ठीक देला, दू बैठा रहत है। तो काठी बोरा लेता, झोला वाला। हाँ, झोला वाला ले लू, का होई झोला? चला, इसने एक आध डार काट के टांगे होए, तो गाड़ दिन होए, हरियरे रहे, रोज खावा जाए। चल, ठीक है। जा जल्दी साइकिल लेके आ, यहीं बैठा है। ऊ कौन बुढ़िया बैठी है? कहाँ देख रहा मर गई मुड़िया पे? तोका देखात ना, बोला का तो है। ना, तुमको देखा, तोका चला तू हम। तो हमका का पता, तू देखाते ना, तोका देखा, हमू देखता, हमू का देखता है? कपड़ा गंदा कर दू, हमू का देखत ही? हमू मने गाय भैंस चराता है, हमू देखता है, हमू नहीं देखा का है? अरे, सब देखबे का, मोर कुछ और है, का कहती? तोका साइकिल में जना जाए लेके आवत ही? जनाई चाहिए, जब जना थोड़ी नहीं सब चला। वो तो कहत ही। बैठो ढंग से बैठो, गिरो उरो जिन बस। बना के बैठाया। बैठी? बैठे तू, 1 घंटा पोंय पोंय करत है। आया जी। झोलवा लाऊ कि नहीं? झोलवा? हाँ। तू तो कहा जिन लाऊ। झोलवा नहीं लाऊ? नहीं। तो फिर का चले? कहा डार काट के लेके आऊ। चला, वैसे खाए के आई हुई। पहले चला देखा, चल के तोड़ ले तुम नहीं। चला पहले तोरी तो। बनाए चला। बनाए चलते ही बैठ गया साइकिल में, हौने नहीं ने कुछ। और गिराया जी। मोट क्या है इतना? कैसे भरा परतिया? तोके देखा ना, पूरा गोड़ा में। हाथी इस बैठ गया अबू, ऊंच नहीं दिखाता, आराम से उतर गई। आवाज तोका ना लतिया वाला कभी, तोका देखा ना, ऊंच तो उतार दे। ऊंच तो उतार दे, चला अब बैठा, बैठा जी ना, पैदल चला ऊंचे तक का। हमार गोड़ा में लाग के कैसे चली? गोड़े चलबो और कैसे का, तोका उठा के लिए चलबे का इतने दूर से, ऐसे नहीं थक गए। तोका जना नहीं है, ऊंचा उतार दे। अरे तो उतरते तो रहे, लेकिन मुँह ना घोले फाट पर का करी हम? गोड़म लाग गो हमरा, यहाँ ये गोड़म लाग गो। कैसे चली? कैसे चलबू? हाँ। ऐसे, ऐसे देखा। भाई, एक चप्पल देब ना। चप्पल से ना मार, बता दे, नहीं लिया ना जाबे भाई। चला जा घरे। हम उठ ना पाऊबे। हाँ। अब पैर फाड़ गया तो फिर? पैर ठेका ले आई का? पैर ठेका ले आई क्या? चला आवा। अब के सही लिया चले। अब कितनी दूर है? पहले दूर आवा, वो बगीचा दिखात तो है, चला। लेकिन बगीचा उगीचा में नहीं ना हो। हाँ। हम जहाँ लिया चलते दुआरे है। मनई के दुआरे है? हाँ। ऐसे हूँ जिन गिरा दे, नहीं तो फिर मनई हँसी है। नहीं, मनई ना हँसी है। हुआँ सब हर में से रहते रहत हैं, का जानी काहे। रहते रहत ही कौन देसा? पता ना। का कहते हैं? हाँ। अब ज्यादा दूर है? बताए तो, तनी दूर है, यही जंगलवा पार करे के बाद बहुत चला जाइए। चला, कितना दूर पैदल चले के पड़े? बस ये ऊंचवा चढ़ाई के होए बस पैदल। का जाने का तो ये बाहर जाके धरा, तो का साइकिल, साइकिल चला के अथी आवत है। ये सब लंट पागल है, नहीं बिना। चलाया गिरा जी ना। आराम से इतना दूर पहुंचा दीन तो। ये बिना तो का पक्षी रोड चला। अथी आवत है। यहीं रुका, अब आवत ही हम। काहे बिना? जाए पूछी ना जे के जमुनिया कैसे ना खा लेबू तोर के। चला हो ढेर दीदी बहनी अरे बैठी हैं, पूछ ले हो। नहीं, उनके बुढ़ऊ के पूछ के आवत ही हम। अब का, का ना बताइए का? और सबे का बताइए ना, पता लग बुढ़ऊ लाठी लेके पहुंच जिन तो। अब बुढ़ऊ। ले साइकिलिया पकड़ा। यहीं खड़ी कर दे, काम पकड़। खड़ी नहीं हो चुका, गोड़ टूट गया है। अब भाई तो तीन ठे मेहरारू बैठी हैं, देखिए साथियाँ, कहिए मेरा साइकिल चलाओ। तो का हुआ? हंस ले दूँ कहीं से। जल्दी आया। 2 मिनट में आते हैं। एक्कू? हाँ। का जमुनिया पाक गया है? पाक गया है, मुला उजरई न उजरई खाया करिए, जिन खाया। ठीक है, अब आए इतना दूर से खा ली ना। हाँ, खा ले, उजरई खाया मुला। हाँ। करिए खावे, ओका सिरका बनवे के रखा जाए। चलो ठीक है, जौन तो अच्छा बा, यही खाइन के जाब जाए करिए। खा ले थोड़ बहुत। हाँ, जनते हैं हमारे घर मोहनगंज में है। हाँ, मोहनगंज से आया तो खा ले जा। जाई खा ली ना? हाँ, जा खा ले। चला ठीक है, फिर जाते ही खाए होली। मुला सब्जी न खाया नहीं तो खा लिया। अरे तो हाथी थोड़ी, हाथी थोड़ी हो गया ही जौन सब खा लिए भाई। नहीं तो पेड़ सहित के चबा लिया। नहीं, बस सोचते काट डार काट के ले जाई घरा। हाँ, घरा ले जा, लेकिन पेड़वा छोड़ दे, जरिया ले जाए। चला ठीक है, चला पूछ ले। का कहन? कहन जा खाए ले, कहन की पेड़ ओड़ जिन तोरे लेकिन। पेड़ भी तोरे? हाँ, बैठा हुआ है, चला जल्दी लिया के लिए। अब हम पैदल चलब, बाइक ना चलब। फिर आओ पैदल। हाँ, इधर गिरा दे रहे लाग बा। हाँ, वो जौन पेड़ दिखाता है ना, वही पेड़ लाया हुआ। चला। चला जल्दी आओ, हम चलते हैं। चला गए ना, ऐसे ना झूरे लग्गा लग ना गए कि ले चली। अब एक ठे ही ले लेते, का जानी के कहे, अब बिगड़े उगड़े ना। जात ही लइके, जब बिगड़िहे देखा जाए। आज एतनी जामुन तोरब, एतनी जामुन तोरब ना, इनका हइया गाड़ू खूब पेलाऊ। जल्दी जल्दी भाग गया, लग्गवत नहीं लेके आया। ले, लग्गवत भूलिन गिरे। लग्गवा वहाँ से मांग के लाते ही पड़ोसिन से, पता नहीं, और नहीं किया दूसरे के आटा, रहीन नहीं दुअरवा लेके चला आए, दुअरवा से। चलो, चलो। यहाँ का करे आया? जामुन तोड़े। जामुन तोड़े आया? कहाँ से आया? हम अपने घरे से आए हैं। का घर कहाँ बा? घर हमारे भुइँ बा। तो जमीन कहाँ, घरे कहाँ है? हमरे गाँव बा। का गाँव कहाँ बा? हमारा गाँव एक गाँव है, एक बगली है। कौन सा गाँव है? गाँव वो है जिन्हें मनई रहत है। अरे यार, कौन गाँव? जानता है? हाँ। ऐसे गाँव ना आज पूछा तो कल यहाँ पगलवाए, हमका दो ठे जामुन खाए का, खा ले देते। अबे नहीं। आ, खा ली जाए। तोरे बाबू से पूछिए। हाँ, पूछिए, आवत है। पूछ के आया? हाँ। अच्छा, ये बतावा, हमरे बाबू कौन कलर के चड्डी पहने हैं? तेरे बाबू पीर पीर चड्डी पहने हैं। सही में? हाँ। अच्छा, तब हाँ। तोड़ ले, तब तोड़ ले। हाँ। कहे का? अब का देख ले, तो तोड़ दी। ले, तोरा हम तो खाए थी ना। ए। हे, आया, ए, माँ, तोरा नहीं। या मिल गया अच्छी। लावा दे। हाँ, हो। जल्दी, जल्दी बिन ले, मार गिरी तो आ रे। ऐसे हम ना तोड़ पाओगे। ए, या, ये। ए, काते बाबू डरिए हिला दे तो जल्दी, जल्दी बिन ले। कौन वाली? यही है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हाँ, जल्दी जल्दी बिन ले। ए यार, कच्चिया काहे पीस लेता हो? जल्दी जल्दी बिन ले। अरे बाबू, या हमार गिरिया नहीं, जल्दी जल्दी बिन ले, भाग चला। जल्दी जल्दी बिन ले। ओए जुबा। हाँ? ओए जुबा। जमुनिया? हाँ। और ले। का? बस करा, ढेर जिन खा। नहीं, आज बिगड़िए, कहीं ज्यादा जिन खाया। जमुनिया? हाँ। कहे ना ज्यादा जिन खाया ना? कहे सिरका बनौबे। सिरका। हाँ, कहे। नहीं, जमुनिया तू खा ले। करिया ही तू खा ला, ललकाई हम। करिया कहे ना खाया। वो करे। सिरका बनाई है। हैं? करिया ही इनका कहा दिन जनता ना? हाँ। ओ कोकोरिया हागे हम गिरा रहने। अब जा तो, अरे लिया जा, जा। खा ले दा। नहीं जा। काहे बिना? चलो कुछ नहीं है, जा हमको कुकरी वाला खवा दे। तू बताए, बहुत ज्यादा करिए रही, हमें लालच लागो कबिल नहीं। चलो आप। मीठ यार? हाँ। मीठ रही ना? हाँ। ये मिनट तो कदिन। चलो, चलिए। बोरियो लाए तो भरत है, ढेर बिन के कुरिया दिन। चलो, खा खा जाए। चले? लौब्या? कहता मैंने का लौब्या? तेरे बाबू कहे हैं? सही में? रिश्तेदार हैं ना हमारे। रिश्तेदार हैं? तू कहाँ के है यार, सही बताओ। मोहनगंज के। मोहनगंज के है? तोरे बाबू जौन है ना, हाँ। उनका बहनोई हैं। जानते ना, उनका जीजा हैं। चला। हाँ। ओ, बोलत है।